पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। और सब बढ़िया? वीडियो वीडियो देखा करो भैया सबको, चैनल के लाइक और सब्सक्राइब करो। बाकी भैया सब बहुत बढ़िया है, लेकिन भैया हमरे उधर तो बरसात में पत्थर गिरी हुआ, पानी नाहीं बरसा तनको जाड़े, सीधा सूख पत्थर गिरा है, बहुत फसलें खराब हुई गई। अब है बटेसर काका हियाँ तरे गए हैं, तापत रहे, तब वही भैया बताइन कि उनकी फसल भैया खराब हुई गई, तमाकू लगाइन है, पत्थर गिर जाए के वजह से सब खराब हुई गया, और उनके साथ बड़ा हादसा हुई गया भैया। तो हम कहन अपने वीडियो बनाए के बताए सबका। बटेसर काका गे रहे बरात। हम यहाँ बैठ रहन कोयरा पर तापित हन, तले देखेन बटेसर काका वैसे चले आए। उनका मुँह फूला, होंठ सब फूले। तो हम जान तो पाएन नहीं, लेकिन दूरत गोहरान के, "काका आओ, कहाँ जा रहे हो? बैठो है।" काका आए के बैठ गए। तो हम कहन, "काका तुम्हारी मुँह फूला है, होंठ वोंठ सब फूले हैं, का होइ गवा? चोट वोट लाग गई कहूँ का?" अरे कहेन, "भैया पूछो ना, बड़ी ठंड लागत है, लाओ तापे और पहले, बैठी तापे ला।" तो हम कहन, "गरम चाय मंगवाए और पियो जाड़ खत्म।" तो कहन, "बस गरम के तुम नाव ले लियो, गरम के तुम नाव ले लियो।" हम कहन, "गरम के नाव ले लियो, ऐसे ऐसे जाड़े में गरम चाय पियो तो कुछ जाड़ दूर होई?" कहेन, "नहीं बस, आप गरम के भैया नाव ले लियो। यू तुम हमारा मुँह देखत हो, यू काहे सूजा है? यू गरम के वजह से सूजा है।" हम गए रहन भैया बरात, जाड़े के बरात भैया हर चीज गरम, सहेरुआ बरात रहा बढ़िया हर चीज। अब नंबर एक पर हमका एक आदमी हुआँ बैठ रहन, तस काफी आए गए, वेटर भैया काफी लेके आए गए, कहेन, "लियो काफी।" तो हम देखेन हुआँ भैया तनिक रहा है, कहेन, "यह काफी है।" तो हम कहेन, "यह काफी है, यह तो तनिक है, यह काफी कहाँ है, तनिक और लो।" वह भैया बहुत रहा है गरम, और जस मुँह मा लगाएन, चप हमार मुँह जरी गवा भैया, तिलमिलाए के रहि गए। तो फिर तनु फूँक फूँक सिरवा सिरवा पियन, मुँह हमार जरी गया भाई। उनके बाद उठेन भाई, खाना शुरू होइगा, तो हम कहन, "भाई ऐसा करो।" ये ऐसी वरते हम घुसेन, तो वैसी भैया सब रसगुल्ला, हलवा, दूध, यू सब लाग रहा है। मुँह हमार भैया काफी जर चुका रहा है। तो हम कहन, "लो अच्छा चलो, खाना और बड़ी भीड़ होइगा," तो हम कहन, "लो चलो दूध दूध पिया जाए।" वैसी मिठाई और अभी को आवा नहीं रहा। तो भैया हमका दूध भर के गिलास हम धर देन, वो भैया निस्ता गरम, वो जस हम पियन तस तिलमिलाए गए। एक तो काफी तो मुँह जरा रहा, ऊपर तेने जरिगा दूध तेने। जतन पतन ते जूत तनु बहुत पियन, धर देन, हम कहन, "यू नहीं पी पाई।" हम कहन, "लो अच्छा तले रसगुल्ला खा लिए, कोई बात नहीं।" रसगुल्ला भैया धने, हम भैया चिम्मच लेहन, हमका प्लेट में दे दीस, और चिम्मच उठाएन, पूरा रसगुल्ला गपत मुँह मा धर लेन, वो भैया एकदम आग के ग्वाला, जैसे कोयला जरत, वो अपने मुँह मा धर लेहन। अब भैया न उगिला जाए, न लीला जाए, और हम उलराए लागिन। तो बगल वाला कहा, "अरे दादा, डांस करे के तो स्टेज पर जाओ, तो वहाँ डीजे लाग, हियाँ न उलरो, हुआँ डांस करो, चाहे वही का नहीं पता का हो रहा है।" और हम जो थूके तो रसगुल्ला जा रहा, लीले तो जू जा रहा, और भागेन पानी और का गड़ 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 पानी पिए रे सहारे, कौनो तो रसगुल्ला अंदर उतारे, रसगुल्ला अंदर उतारेन भैया। हम कहन, "यार, तब काफी मुँह जरि गया, दूध मुँह जरि गया, रसगुल्ला मुँह जरि गया। अब चलो, अच्छा, ऐसा करो, हलवा खा ले।" और मुँह जरि गया भैया, बड़ा गलत हो गया। तो हलवा भैया हमका कहन, "दादा, लो, हलवा ले, खाओ, गरम है।" हम कहन, "यार, गरम है, अच्छा, लाओ, देखे।" और वो उधर है, तो वही मुँह और जरि गया। हाँ, मैं कहन, "यार, धन्य हो गया, तब ते हमार मुँह ही बार रहे ना, हम यहाँ बराते हैं ना कि मुँह बार रहे हैं ना, तब ते मुँह भैया हमार फूलब शुरू हो गया, अब खाते नहीं बने।" तनो बहुत चावल वावल लेके खाए लगे, तले वेटर उधर ते आवा, रोटी लेके, कहे, "दादा, रोटी लीजिए, गरम है।" तो इतना जीव जरी गवा, हम कहे, "सुबह तो हमारा मुँह गरम के चक्कर में जरा जा रहा है और तुम फिर गरम लेके आए गए हो।" ये है हमारे भैया, हमारे मुँह सूजा है। तो भैया, शादी बारात में जाओ तो देख लो, ज़्यादा गरम वाले लालच में न पड़ो। और बाकी भैया तो सब ठीक है, पाथर परे रहे तो हमार फसल नष्ट हुई है। अब जा रहे हैं घर है, कुछ इमा गरम यहाँ कुछ लगाया जाए। हाँ, कहे, "हाँ, कुछ जेल वेल लगा लियो जाके लेके।" हम कहें, "जेल वेल लगा लियो, ठीक हो जाए।" यह कह के भैया काका दगे चले। तो हमार कहना भैया यू है कि शादी बारात में जाओ तो भैया चीज़ें देख के खाओ, मारे बराबर ना, नहीं काका तना मुँह तोड़ो जल्दी। बाकी पहचान तो गए हुई हो।